घुंघरूदार गिर गए मोर पैजनिया, घुंघरूदार गिर गए मोर पैजनिया। अरे सुलेखा के माई, वाह वाह, का गाना गावत हियो। आए बुढ़ऊ जाओ, कवन बड़ा नीक गाना गाइत है, ऐसे जियरा में रहा तो गावे लागेन। यही ऐसे दोरा बैठी आशा लखत रहन अपने बिटिया के, अबहीं बिटियो ना आही, गई रही पढ़े। अरे सुलेखा के माई, तहार जवानी चला गा, लेकिन अभी तहार हरकत नाई गए है। अउ बिटिया ई कहाँ रह के अभी ना आए? कितना टाइम तक पढ़त ही? का होइगा बच्ची, का होइगा? काहे रोवत हिउ? का भा, कोई कुछु कहा स्कूलिया में यहाँ? हाँ बच्ची, का भा? स्कूल में कोई कुछ कहिस तुहे का? कोई से झगड़ा वगड़ा भा है का? कोई कुछ बोला है? नहीं, हमसे कोई कुछ नहीं कहा। हमारे स्कूल में झगड़ा वगड़ा केहू से नहीं भवा है। हम पढ़े लिखे नहीं जाबे, नहीं जाबे हम पढ़े लिखे, हाँ, नहीं जाबे। ये काहे बिटिया, काहे न जाबू पढ़े तू, आए? काहे न जाबू पढ़े? काहे से बाबूजी कि हमरे जोड़ी के सभी लड़कियन के बियाह होई गवा है। हम ही अकेले बाचन, जिंदगी भर कुंवारी रहबे। सब लोग हमें चिढ़ावत ही, गुठला गुठला कह के, गुठला के शादी नाई तय होत है, गुठला के शादी नाई तय होत है। यही सब हमें कह के चिढ़ावत ही। अब हम नाई जाबे पढ़े। अब हम नाई निकलबे जबले हमार बियाह नाई होई। अब हम तबले घर से बाहर नाई निकलब। सब हमें गुटुल्ली गुटुल्ली कह के चिढ़ावत ही। अम्मा, हमार बियाह कराओ। अब हम कुछ ना जाने, हमार बियाह कराओ अम्मा, हमार बियाह कराओ। बहिनी रे, बहिनी, कुछ उल्टा कदम ना उठाए, बहिनी रे। भाग गई बिटिया हमार, अब हम काउ कई सकित है? सरऊ आई कहिया घरे बैठा है, मेहरारू रखावत है। ई ना है कि जाई कमाए। अरे अब हम काउ करबे करी? अब जानत है कि अम्मा पापा कुछ कई न पइहें, बुढ़ाई गए। अब हम काउ करबे करी? अगर पैसा कौड़ी हुअत तो हमहू बियाह गवन हेरतेन, अपने बिटिया के नीके नीके घरे बियाह करके पठाई देतेन। लेकिन का करी, पैसा कौड़ी के बड़ा मजबूरी है, कैसे करबे करी बियाह गवन हम? एक जनइया है कि मेहरारू छोड़ के परदेस जाए के नाव नाई लियत हैं। का करा जाए, जौने सोती हमरे बिटिया के बियाह होइ जाए। अरे ई दहिजरा पूत जाते नाई है, यहीं बैठ के मेहरारू मुँह निहारत है। का करी, कवन जुगाड़ लगाई कि परदेस चला जाए? जाइत है, आज के आज इन्हें सरऊ बुलाइत है, और कहते आज के आज परदेस जाए, आज के आज जाए, अब बहुत होई गवा। लौटनवा, ओ लौटनवा, लौटनवा रे। का होय बाबूजी, का होय, बुलायो है? अरे सारे नहीं कहे, तुहैं जाए के चाही देस परदेस, रुपया पैसा कमाए के चाही, तू हियाँ रह के काव करत हो, आय? काव करत हो? अरे वहर मेहरारू यह मेरवा कही, वहर बहिन एक ठो बियाह करे लायक ही, कि ऐसे मुँहम धरे ही उगुल दी हैं, रुपया पैसा नाई लागी। वहर बिटिया रोवत ही। ऊ का बाबूजी, बिटिया काहे रोवत ही? का भवा बहिनिया कहिया हमरे, का भवा, काहे का रोवत ही? अरे ओकरे उमर के, ओकरे सखी सोहेलर के सबके शादी बियाह होई गवा, वहकर नाई भवा, तो सभे चिढ़ावत है, तो रोई नाही, तो का करी? ऊ रोते रोते घर मा भाग गई, कहिसी जब तक हमार शादी बियाह नाई होई, तब ले हम घर से बहरे नाई निकरब। तो का करी बताओ, बताओ का करी? तुहू घरे बैठा हो, ई नाई कि जाए देस परदेस कमाई, जब ले चार पैसा आई नाई घरे, तब ले कहाँ से का होई? और एक तू हो कि परदेस जाए नाव नाई लियत हो, यही घरे बैठ के मेहरारू के मुँह निहारत हो। कब जाबो परदेस, हैं? आय, कब जाबो बताओ, बताओ कब जाबो परदेस? अरे बाबूजी, परदेस काहे नाई जाबे? परदेस तो जाए कहिया हइये है। बकिर अब यही बेरोक हमार मेहरारू हुई। अरे अब तनी भगवान ओका उठाए के बैठाए दिए, नीक सुख होई जाए, तब जाबे काहे नाही? जाबे काहे नाही, ये रहबे घरे। अरे वहका चिंता ना करो भैया कि तोहार मेहरारू कौन धारक ही, कौन धारक नाही। वहका सब हम देख सुन लिया जाई दोनों जने। तू चुपचाप से ती परदेस जाओ। तू जाओ कमाओ, हमरे बिटिया के बियाह होए के चाही। ऐसे बेइज्जती नाई होए के चाही तोहरे बहिन के, जानियो? सही अम्मा, तोहरे सब देख लेबो। हाँ, हाँ, जाओ, हमरे सब देख लिया जाई। हाँ, तो फिर ठीक है, हम जाइत है परदेस। और जबले हम 10 लाख रुपया ना कमाए अइबे, तबले लौटब नाही। ई हमार पड़र है, ई लौटावन के पड़र है कि जबले 10 लाख कमाए ना लेबे, तबले लौटब नाही। दियो आशीर्वाद बाबूजी, अब हम जाइत है परदेस पैसा कमाए। हाँ, हाँ बाबू, जाओ, खुश रहो। अम्मा, तुहू दियो आशीर्वाद कि जाई 10 लाख से ऊपर कमाई के आई, कम ना कमाई। हाँ, जाओ, ढेर के रुपया पैसा कमायो, आशीर्वाद है हमार, जाओ। अरे लौटनवा, अब वो हरियन के हरियत जाती रे? अरे बाबूजी, अब तोहरे लोग से मिल ली ना, जाई मेहररुओ से मिल ली, नाहीं तो रिसियाई जाई हमार मेहररुआ। जाओ ससुर के नाती, अब का तू जाबे करबो? अरे कैसे नाई जइहें, कैसे जइहें नाई? आज देखी थे कैसे नाई जइहें, और ना जइहें तो उन्हीं काल जइहें। अरे मोरी मैया हो, अरे दादा हो, करेहवा बहुत तेज पिराइला। अरे दादा हो, बैठे बैठे कमरिया पिराइला, माजत रहन बर्तनवा कुल दादा। अरे गीता, का करत हियो? अरे जी, आई गए अपना। अरे ये बर्तन वर्तन कुल जूठे थे। हम के ला धोए ली तो कमरिया पिराए लाग बहुत तेज तेज। का करबै करी? का करी, बड़ा दशा होइया थे उठे बैठे में। बड़े परेशानी हुआ थे। ये करेहवा पिराए लाग तो हम के लाव तनी भर उठ परी। तब फिर माजी वाजी। का भाजी, कोनो काम से आयो रहो? हाँ, हाँ, गीता, ऊ एक ठो काम रहा, वही सेती आए रहेन, लेकिन अब ऊ का रहा ना, अम्मा बाबूजी सब कहत हैं कि जाओ परदेस, रुपया कमाए, ऊ बहिनिया के बिहावा करे के है। तो अब तू का कहत हिउ, जाई कि ना जाई? हे जी, जाना तो हमार ई दशा है, लेकिन ना हम कभो रोके भी ना आज हम रोकब। लेकिन जानत हो तू, ये हालत में हम कौन चीज काव कैसे लावे का है? आय, अम्मा जी ही हमार कुछ सुनते नहीं ही, और बाबूजी हैं जौन हम उनसे कुछ कही नहीं सकत है। बाकी बचा तू, तब तू रहबे ना करबो, तब काव कहबे कैसे हम? हम कहते कि जैसे कुल बीता वैसे कुछ दिन और बीत जाए दियो, जब हो जाई तब फिर आराम से तू चला जायो, हम तुम्हें फिर ना रोकब, हाँ ना रोकब। लेकिन अभी, अभी हमें तोरे साथ के जरूरत है जी, तोरे साथ के। अभी तो हमें छोड़ के ना जाओ जी, ना जाओ। ठीक है, रोओ ना तू, चिंता ना करो। हम जाइत है अम्मा बाबूजी से कहि देबे कि मने हम जाबे परदेस कमाए, लेकिन अबही हम कुछ दिन रुक के जाबे। जब हमार मेहरारू नीक होइ जाई, भगवान ओका उठाए के बैठाए दिहे, तब जाबे हम। तू रो ना, तू रो ना हमार रानी, तुम्हें छोड़ के हम कहूँ ना जाबे, तू रो ना। ए सरवा, सरवा रे, कहुलिन मेहरारू से मिलबे, जाबे नाही का रे? कबले मेहरारू से मिलबे? कहाँ हिस रे? आओ, जा परदेस जा, आओ। जा रे, लौटनवा, अब्बे तोहे लौटे का आवे के परी, लौटनवा, जा रे, नाहीं छूट जाई बसाल। आइत है बाबूजी। जाओ भैया, जाओ, जाओ ना, ट्रेनवा छूट जाई, लेट हो जाई, तहाँ लौटनवा के यहाँ घर ही लौटे के परी, जाओ। अरे बाबूजी, लौटावन लौटिहैं, लेकिन जब जइहैं तब ना।